बा फुलवई है। कुल फूल तोड़ ले गए, एको फूल नाहीं देखात बाटे इधर। हम तो थक जाइत है, इतना बताओ, पेड़ पौधा लगा दे सब फूले का, एको फूल नाहीं है। अब कैसे जाई हम फूल मांगे इधर? अब फूल नाहीं हमरे यहाँ पेड़ में एको है। अब ना तक की आओ तो सब हाई निकिया नहीं है। अब बतावा, हमार नहाए टाइम है कि तो हम फूला नहीं आए। कुल फुलवा तोड़ डालू। अरे फुलवा तोरे आए है, ये कुल फुलवा हमार तोड़ ले गए। के तोड़े से? अब हमें का पता? एक ठे मेहरारू रही, रोज आवे, रोज डेली आवत है। जब के सोच ना उठावा, जब के बरस ना कर रहे, तब तोड़ के ले चली जात है। ओका घर बहुत दूरी बा, देखी ना पाबू, ये देखबू ना, दूरबीन से ना देखाए ओका घर। अरे बप्पा, दूरबीन ना देखा तो हमार घरा कैसे देख लिए थे? अभी रोज सोचा आवत ही जात घास फूले। अब देखा, एको फूल बाय मन, एक झरोइए तक कहे ना। रे मत एको फूल तोड़ू, तब तोड़ ले तू एक अखे। तो तू हमें बता नहीं सकत है, हाँ? चली गए दर्शन का बताई। तब हमार नाश है, हम दर्शन न गए तो हमार नाश न होते। का भा दो फूल टूट गए मेहररुआ ने? अरे पहुँची ना है, आज बड़ा लेट आए, आज ओकरे घरे कुछ रहा, पूजा। तबे दवाई कुछ पतियो तक निकिया ले गए हमार। और कहे, देखा, ऐसे पकड़े हो, हीट दे होए। देखा था, ओकर दूध निकला, तब जा रोवत बाटे। हाँ, चलो, उधर ही देखे, वे पहुँची ना होए, वे जात होए बहुत फूल ले। अब कौने पेड़ में जाई हम फूल तोड़े? जो नखे मजे फुलान रहा, हाँ। ओमन ना पता चले, ओमन कुछ जाली लगाए, जाली करंट छुआ है। चला तो आओ, कौनो पेड़ में चली देखी तब ना। का? कौनो पेड़ में चली देखी तब नहीं। अब उनके ऐसन पेड़ बोआ, ऐसन पेड़ बोआ, जे तोड़े पर झटका लग जाए। अरे तो झटका वाला जो तार लगाओ तब झटका लागे ना, फुलवा थोड़ा झटका लागे। एक ठे करंट पैदा कर दे। अरे तो बुद्धिया तू बतावा करा ना हमके। जानतू ना? हाँ। का कह जात ने? हाँ, एक पानी ले ले। अरे आखिर हम पानी निकलत भैया, का बताई हम? पानी लगा ले, बताए कैसे हुई, पत्ती रख दे, अपने आप नाचे ना। हाँ। करंट फेंक दे कुल। जे आए ना, हाँ। बस के तने छुआन, करंट मारे, मर जाइए। अच्छा, तो हम बताओ, तो तू हमारे फूले के लिए रोज आवत का रखा, तो उन्हें इतना दूर ले ना, लाइन उतरे हद बराबर। अरे, इतना कहीं पानी बोर दे, ये कुल एक नहीं, हाँ। चार चार फैसे वाली हमको छुआ दे। जे अच्छा। आए, तुरंते छुआ, झटका मारेंगे, जा अपने घरे गिरे। अरे, तू अपने घर गया, जो कुत्ते बिलारे हैं, सब कुत्ते घरे गिरी है। अरे, कुकुर बिलारे पता नहीं चले, वहाँ करंट ना मारे ना, करंट तो खुदे खाई डालेंगे, पानी पी लेंगे। अच्छा, अच्छा। तब का करी, ये बतावा, मैं फूल चाहे तो का करी है, हम कहाँ जाए फूलाने? चले, कई वाले में देखी है, तरीके बा, आवा। चला, चला, हम तो परेशान हो जात। चला भैया, चला देखिए, हम फुलवा बात तोड़ ले दे। कहाँ गए मेहररुआ? अरे, हम मेहररुआ के देखे हुआ, हम तो देखे ना आए हैं का। केस को नहीं, कौन सी पोज डाले है वो? का? एमा करंटो ना उतरबा? नाही। अच्छा, हम सोची करंट बा। चलो। बड़ा मस्त कुल बोए हऊ खेती। यह देखा फूल बा। अरे, अरे, देखा यार, फूल लगाए है। कहाँ बा? हेरा देखा, फूल लगाए है, फूल। अच्छा, दुराई जी का? अरे, ये कहाँ? एक दिन मेरे जुए में ना आई, आवत हो, हमको सब ना देख पाए। ये बड़की नतिनिया हमार गरीब पड़े तो लेके आए रही है। अच्छा, हाँ। समझ गए। हाँ। ये चाय पत्ती को, हे फुलवा तो बा। अरे जौन, हमार भगवान जान से कौन फूल लेते हैं, पियरका फूल लेते हैं। ललका ना लेते हैं? ललका बहुत कम लेते हैं। हाँ, हाँ, दादी, कैसे हाथ में कर लेते हैं। के बोलत भैया पछवा हमरे? ये मेहररुआ नहीं हमारे ये हमरा यो ना, हमें बताओ तुम का बताओ? नहीं। हाँ। हमें देखे रहो को दिना। रोज आज तो डाल हमार बेटवा रोज चाहत बा, रोज पतिये सतिये को ले डाल रोज आओ तो तोड़ के चली जा तुम फूल। अगर ऐसे कहबू ना तो पेड़वा चारू पाल ले जा, लेके जान लो। ला, महा चोट्टी निकली थी का। अब हमें छूटे का चोरी लगाबू तो। ए, चोट्टी ना तो हमार पेड़वा पाल जाता हूँ ना। खाली फूल आए रहे, फूल घाम भरा तब वो तोड़ के ले गए। आज से हमारे खेते में हमारे फूले बगीचे में हाँ, और मत करा, ये करंट छुआ है। अच्छा, फुलवा भी दमन आई क्या होता है, हाँ। रखे वो करंट छुआ दे। अरे हम लगाए, हम अपने बदे लगाए कि दुनिया, सारी दुनिया बदे लगाए है। अरे तो एक दो फूले भी देखे, वो आगे करंट लगाई देबा, ई कौन बात अरे है? माई भगवान ही कोई फूल लेते, का भगवान ना लेते। ए, बतावा, ए अदा कितना कुल तोराई गया। एको दिन पूजा पाठ ना कर, तू खाली फुलवा देखा कर। पाए नहीं है। अरे हम फूल लगाए, हम एक ना तो 1 बीघा फूल लगा दिए, एक जने के मार फूल कबो चुकबै जिन करे। तोसी बड़वा पुजारी नहीं, हमें फूल हमेशा चाहिए। तू बड़ा पुजारी है। बाली तू फूल पुजारी, जा पर लगाई ले ना। तू तो कबो पूजा ही नहीं करतू। फूल बिदा हमेशा परेशान रहत है। अच्छा, जाना तू करंट अब छुआ दे। बड़ा करंट झटका मारे ना जाके अपने घरे गिर। ए तहार करंट है ना, देखी मारे झटका गिर जाबे। एकरे बुद्धि ना जा। और कतो देखा, और कतो के फूले बिदा गावा करंट लगाए अपने घरे गिर जाए, लग जाए। लग जाए, हमार लग जाए, हमार देखा कैसे एकरे घर वाले झगड़ा कर लिए, बहुत झगड़ा हो। हे कुल तोड़ ले गई बा। अरे, और केहू ले गया होए? और केहू ले गया हो का? हम ही ना आई का पूजा पाठ करे? सब करत है हम पूजा पाठ। एक हफ्ता मौका का मिले छुआवे के। ते काको फूल हमें तोड़े देवा कर, बस हमको तो तू काहे तोड़े दे लिया? तेन भैया लाइनी तरह झटकवा दे दे इनका। लिया है? हाँ। रुका, लिया आवत है अब भाई। तू ना जाबा के दुआरे फूल उला नहीं? हम ना जाओ के दुआरे। कौनो काम हमें दुआरे फूल चाहे बढ़िया बढ़िया। जाबा हाँ पेड़ हेरे फूल हेरे। हमार दिमाग खराब होइ गया बा। अब तू चली जा हमें लगे से। नहीं, ना जाबे। कैसे ना जाबे? तो तू हमें चोरी लगाबो, तो अब पेड़वा के उपाड़ ले जाबे का दिन। अब में अब लाइनिंग झटका लगावत है ना। तो लगा दे भाई। हाँ? लगा दे लाइनिंग झटका। यहाँ से लगाओ, यहाँ से। ये लगा। डॉक्टर बुलाए पड़े का? डॉक्टर का करी है? तुम्हारी तरह जोड़ी है का? ऐसा झटका तोहार तो छुआ पहले। छुआ। काहे छुई? ए भैया, तू जाबू कि नाहीं? जाबू कि हमसे लड़ाई करे बैठी हम लड़ाई ना ले, हमें चोरी जिन लगाओ करे बस। हम चोरी लगाओ। जा, अच्छा दूसरे खेत में बकवास करबू ना, बा मार मारे कखे। मरही तार माई। ए, ले भी जा, उनका जी निकली जात का? तू ज्यादा बोलत हऊ। बोलब ना। ले मार छुआ जे। अरे, ऐसे थोड़ा छुआ जाए। हाँ। जौन हाथ से फुलवा तोड़े जात है दू तल्ला अपने, उहो मारा मोटा केबिल लगा दे, ऊपर से झटके चला ऊपर नीचे। ई तार केबिल हो का हई? ई केबिल ना हवे, हाँ, डॉक्टर एक तार, डॉक्टर के। अरे, तू पागल है का? अम्मा कुल दवाई अच्छा, जा यहाँ से, हटा, हटा ले, जा। तू जाबू ना। पिलर गिराऊ ना, छत गिराऊ ना, हाँ, तो उनके समझाई लो, वो ज्यादा बोलत डूब जाए। वो रखवारी करत हो, जब देखे, देखे, वही बोले, वो रखवारी करत है। और ये तो मारी पतिया नो, नेर लाइने भैंसी नहीं है, इनका रखवाली के तारा पेड़वा कौन बचे रे, एका पहले टेंशन करा, तारा पेड़वन अबे। चला, ना बचे जे, देखब ना। खाई के बैंक करे ऊपर सही हो जाइए भाई। हाँ। चला माई। कहाँ बा? ये देख, आई हम कुल झाड़ डाले हैं। कहाँ बचा फूल? एको हइये ना बेटवा फूलवा। चला देखी, अब चली घरे के। हाँ, चला, अब घरे चली। चला। हाँ, चला, आवे। जल्दी चला।